अउर केतनी दिन रही ठंडिया, कुछ समझिए में ना आवत बा। सोचे रहे जाइब कुंभ नहाए, लेकिन जौन ठंडिया पड़त बा कि हमरे हिम्मतिये नाय होत बा कि जाए के कुंभ नहाए आई। एही से बैठ के इहाँ कौड़ा तापत हई। जौन मजा कौड़वा तापे में बा, उ मजा कुंभ नहाए में मिली? आए के उल्टे अलगे खटिया पड़ जाइब। पतोहियो लागी हमें उल्टा सीधा सुनावे, कही कि जब जाड़ा पाला नाय सह सकत रहिउ, तो का करे गए रही यही ठंडिया में कुंभ नहाए? एही से कुंभ नहाए के प्लान हमार होइ गए कैंसिल। देखत हई घरही में तुहें ठंडिया में नाय रहाइस लागत बा, तब का तू जवैया रहिउ कुंभ नहाए? देखो अम्मा, तोहरे भले लगाए कहत हई, अपने उमरियो का तो खियाल करबू। जैसन शक्ति वैसने भक्ति करे के चाही। कह तो दिहे नाही जाइब, लेकिन हमरे बिटियवा किहाँ खिचड़िया जाई कि उहो नहीं जाई? काहे नहीं जाई अम्मा? कहिया जाई? मकर संक्रांति के दिना? नाही, काहे मकर संक्रांति के दिना जाई? कहे तो रहे तोहरे छोटके बेटवा के खिचड़िया लइ जाए के, कहाँ गइन उ? अबहिन सब अपने अपने मन के हइन, बहिन बिटिया से केहू मतलबे नाय रखते। देखो अम्मा, जे घरा में नाय हइन, उन्हें कहे से कुछ नाय होई। उ तो गए हइन परदेस कमाए, रहा होतिन तो खिचड़िया वही लइके चला गए होतिन, केहू के चिरौरी करे के ना होता। लेकिन जे घरा में बा, ओका तो सोचे के चाही ई कुल के बारे में। कहाँ गइन तोहार छोटका बेटवा? अबहिन काल्हे हम कहे रहे तोरे छोटके बेटवा से खिचड़िया लइ जाए के लिए। कहत रहिन, "हाँ भौजी, बिहान लइके चला जाई, बिहान लइके चला जाई।" देखत हई इनके आज बिहान के चक्कर में लागत बा खिचड़ियो नाय जाई। इहे कुल आदतिया ना तोहरे छोटके बेटवा के हमें नीक नाय लगता है। रुको, अब्बे चल के उन्हें बतावत हई, देखत हई कहाँ गइन। अरे ए छोटकी। का कहत हउ जिज्जी? कै दिन से ढूंढी तिलवा बांध के रखा बा, ननदिया के ससुररिया जइबो करी कि नाही? तो का करी, कौनो हम लइके जाइब? मनसेधू के हमरे घूमे टहरे से छुट्टिए नाहीं मिलते, तो का लइके जइहें बहिनिया किहाँ खिचड़िया? बियाह शादी सब होइ गए, तबो जब देखो बहल्ला के नाई घूमते नजर आवत हिन। अउ का रे छोटकी, जब अम्मा बीसन दाईं मना किए हैं कि मंगरुआ के दुआरे पे न जावा करें, ओकर मेहररुआ कैसन है, पूरा गौंवा के मनइवे जानत हिन, लेकिन तोर मनसेधुआ जब देखो उन्हीं के घरा में बैठा नजर आवत है। ई बतिया गौंवा कयू मनइवे हमसे बताइन, अउ हम अपने अँखियों से उन्हें बैठा कयू दाईं देखे हई। जौने दिन हमार दिमकवा खराब होई ना, जाए के कुल बतिया अम्मा से बताए देब कि उनके मना करे के बावजूदो उनके छोटका बेटवा जाए के मंगरुआ घर में घुस के बैठा रहथिन। खदेर देइहें दिल्ली तब वही लागे समझ में आई, जैसे उनके बड़का बेटवा दिल्ली गए हइन। जिज्जी, वहू मंगरू के घर में घुस के बैठा रहत रहिन का, जौन खदेर दिहिन दिल्ली? अरे, उ मंगरू के घर में घुस के नाय बैठा रहत रहिन, उन्हें अम्मा पठे हैं दिल्ली कमाए। कहे के मतलब हमार ई है कि वहीं एनहू के पठे देइहें, जहाँ इनके बड़का भैया गए हैं। दिल्ली खदेर देइहें, उहे ठीके रही। कम से कम इनके आदतिया तो छूट जाई, जौन इनके घरे उनके घरे जाए के घुसुर के बैठा रहथिन। जब हम कुछ कही थे, त हमें मारे खातिर उठ जाथिन। तुही लोग के समझाए उनके समझ में अइबे करी, हमरे कहे से कुछ नाय होई। चल के कहत हई ना यही लागे, तनी तुहू जान के रखो कि मंगरुआ बहू कैसन है। पूरा गौंवा के मनइवे जानथिन। कौन जरूरत है उनके घरा जाए के? उनके आपन घर दुआर नाय बा, जौन दूसरे घर में जाए के घुसुर के बैठथिन? के जाए उन्हें समझावे? ज्यादा समझाइब ना त हमें मरही उठ जइहें। चल के हम समझावत हई ना, हम जानत हई कि कहाँ होइहें। अच्छा चलत हई, ठीक बा, तू जाओ ना, कौनो दिक्कत नाय बा। सझवा के तो हम फिर तोहरे लगे अइबे करीब। अरे बतिया का होइ गए, काहे मारत हउ भौजी? तोहरे कुछ अक्किल सहूर बाय कि नाही? काहे, का भय भौजी? इहाँ नाही बताइब, तनी ओहरियन चलो, तब वही लागे तुहें बतावत हई। अरे, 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 अरे। अरे बतिया का होइ गए भौजी, कुछ बतैबू? तू तो वैसन पकड़ के लइके आवत हयू, जैसे लागत बा हम कौनो चोरवे हई, केहू के कौनो चीजिया चोराए के भागा हई, यही से तू हमें घसीट के लइके आवत हयू। चोर हइये हयो। जब तोहार माई तुहें बीसन दाईं मना किए हैं कि मंगरुआ के घरे ना जावा करो, तब का करे के ओकरे घरा जात हो? ई बतिया गौंवा के हमें कयू मनई बताइन है, और हम अपने अँखियों से देखे हई, और अबहिनियो आए के देखत हई कि तू वही के घरा में से निकरत हयो। कौन जरूरत बा तुहें ओकरे घरा जाए के? अरे भौजी, बात व्यवहार है तब जाइत है। अब तोहरे लोग से केहू के बात व्यवहार ना है, तेकरे माने हमरो केहू से बात व्यवहार ना रही। ओतना सिखावे के हमें रहे दियो। नानी के अगवा ननियौरे के हाल ना बतायो, तुमसे बताए देत हई। अरे हमार उनसे बनत है तो बोली बतियाइब नाही? नाही बोलबो बतियाइबो। तोहार आपन घर दुआर नाय बा कि तोहार आपन मेहरी नाय बा, जौन दूसरे के मेहरी से चला है बोले बतियाए? आज कई दिन से तुमसे कहत हई कि खिचड़िया बांध के रखा बा, लइ जाए के अपने बहिनिया के यहाँ पहुँचाए आओ। बतिया तोहरे समझ में ना आवत बा। कह तो दिहे बिहान लइके चला जाइब। बिहान नाही, आजे आओ, अबहिने लइके जाओ। आज बिहान करत करत देखत हई खिचड़ियो आए गए। का भय, कहाँ रहत है तैं? अरे माई, यहीं तो रहित है, और कहाँ जाइब? तब काहे नाही बिट्टी के यहाँ खिचड़िया अबहिन तक गए? तू पहिले हमार बतिया सुनो, खिचड़िया लइके जइबो आजे अबहिने। तोहार मेहररुआ खिचड़िया बांध के रखे बा, लइ जाए के यही लागे बहिनी के यहाँ पहुँचाए आओ। जानत ही अम्मा, छोटकी कुछ कहत है अन्हे तो मारे उठ जात ही नोका। ई कुल हमरे घर में नाई चली कि मेहरारू कुछ कहे तो ओका मारे उठ जा। बताए रही का तोका? बताई का, हम घरा में देखत ना हई। तब तो एकरे माने उ जरूर तुहें बताए होई, तब ई बतिया तू जनबे किहू है। नाही, बताई नाही। मेहरारू के साथे चाहे जौन तू कहे ना हो, घर के मनई के काने तक न जाए। तू जाए के पहिले खिचड़िया पहुँचाए के आओ, ई बतिया तो आए के बादो होई। अरे कहत हई ना, आज ना जाइब, बिहान लइके जाइब खिचड़िया। काहे, आज लइ जाए में का होत बा तोका? माई, आज ठंडी लागत बा। ठंडिया तो रोजे लागी, तो का एकरे माने खिचड़िया नाई जाई? ए छोटकी, छोटकी! का कहत है उ जिज्जी? कहत है ढूढ़ी, तिलवा, गट्टा, लाई कुल बांध के तैयार कर, खिचड़िया आजे जाई। बांध होन के तो कहिए से रखा बा, ई जब लइ जाए के तैयार रहिए तब तो। जात तो हई लइके। जात हई नाही, यही लागे जल्दी लइके जाओ। चलो साइकिलिया पे बांधो जल्दी। अब्बे यही दरी पे तोहार बड़का बेटवा रहा होतिन, तो कहिए न खिचड़िया पहुँच गए होते तोहरे बिटिया किहाँ। और एन्हे 10 दाई हुरियावे के पड़त है, तब जा कहीं जइहें। अरे आओ हो, साइकिलिया वाइकिलिया निकाल दिए है तोहार। पहिले तू ई बताओ, का बताई है हमरे भौजी से? का बताई दिए? उहे तो बताए है कि जौन तू रोज मंगरुआ के मेहररुआ के लगा पहुँचा रहा थे। तुहें कैसे पता कि रोज हम मंगरुआ के मेहररुआ के लगा पहुँचा रही थे? तोहार भौजिए तो बताइन है हम्मे। पूरा गौवा के मनइवे जानत हिन कि उ कैसन मेहरारू है। कैसन मेहरारू है? तू ज्यादा जानत ही, तू ही बताए दो कि कैसन मेहरारू है। बिहान के अब्बे तुहें फंसाए देई ना, तब वही लागे तोहरे समझ में आई कि उ कैसन मेहरारू है। उ का हम्मे फंसाई, हम खुदे ओका फंसाए हई। धत तेरी की, सही बतिया आखिर मुँहा से निकरी आए। काव कहे तू? कुछ नाही, कुछ नाही। कहे के मतलब हमार ई है कि उ हमार भौजाई लागत हिन। कौनो जरूरत लागत है तो बोलाए लेथिन हम्मे। कौन जरूरत लागत है कि तुहें बोलाए रहथिन? चौका बर्तन करे जात हो का उनके घरा में? तुहें बहुत खियाल रहत है ई कुल बतिया कि का करे जाइत है। अरे एतनी सुंदर हम मेहरारू पाए हई, तुहें छोड़ के ओका हम जाई पटियावे? कौनो जरूरत रहत है, कुछ पूछे के रहत है, यही मारे बोलावत हिन। और कौनो बतिया ना है। भौजाई लागत हिन, कौनो काम पड़ा देवर के बोलाए लीन, कुछ पूछे आछे के रहत है, तो एमे कौन दिक्कत है? तोहार आपन भौजाई ना हईन, अपने भौजाई से तोहार पटबे नाय करी, दूसरे के मेहरारू के भौजाई बनाए के चला है नाता जोड़े। खिचड़िया बांध के रखे है, लई जाके एका जल्दी से पहुँचाए आओ, नाही तो जौन बतिया तू हमसे लुकवावत है, तोहार भौजी कुल जाके बतिया तोहरे माई के अगवा उगिल देइहें। यही मारे तू भौजी के बताए है, ताकि कुल बतिया उ जाके माई के अगवा उगिल दें। अबहीं जेतना तोहार हमरे भौजी से पटत बाय ना, बिहान के उहे भौजी ना तोहार झोटवा उखाड़िन त वही लागे कहियो। तू सीधे से खिचड़िया लइके जात हो कि खड़ा होइके यहीं कबोधन करबो? जात हई, जात हई। और तनी सुनो, अब का भय तुहें? कहत हई कुछ पैसा कौड़ी संघा लिहे है कि नहीं? लिहे तो हई, काहे, का भय? लिहे है तनी पैसो दे दियो, खाली खिचड़िए थमाए के ना चला आयो। पैसो देवे के पड़ी, खिचड़िया त लई जाए के देते हई, तो का होई पैसवा दई के? जेतना तुमसे कहत हई ओतना ही करो। अच्छा, केतना देवे के होई? केतना बा तोहरे लगे? ऊ कुल तू जान के का करबू कि केतना हमरे लगे पैसवा बा? जात हई 100 रुपया थमाए के चला आइब। अरे 100 रुपया नाही, कम से कम 500 रुपया दिहो। कहत रहे कि आज हम खिचड़िया लइके नाही जाइब, तबो जबरदस्ती सबके हमें पठाई दिहिन। ठंडी लाग बा हमरे, आधी रहिया लग गए हमरे हगवास। अब साइकिलिया कहाँ रख के हम जाई? और केका देखाए के जाई कि तनी हमार साइकिलिया देखे? यहाँ तो दूर दूर तक केहू देखातो नाहीं बा। का करी, कहाँ जाई करे? एक काम करत हई, साइकिलिया का यहीं रहे देत हई। ओहरियन झार झंखार देखात बा, जाके वहीं कई के आई। अरे बाप रे, लागत बा यहीं होइ जाई। चली जल्दी से कई के आई। लागत बा ठंडिया हमरे बड़ी कस के लाग बा। चली यही गन्नवा के भितरा जल्दी से कई लेई। पहिले तनी अरिया बगलिया देख लेई, केहू देखत ओखत तो नाय बा। नाही, केहू नाय बा इहाँ। ई बीच रहिया में साइकिलिया के खड़ी कई के गए बा? आदत बहुत खराब है सबके। मनई आई जाई केहर से। वैसे का बा एह में, तनी देखी तो। ई तो लागत बा जैसे बोरिवा में ढूंढी तिलवा बा। खिचड़ी उचड़ी है का, केउ साइकिलिया धई के गए हैं? और काव काव बा एह में, तनी टोए के देखी तो। लागत बा साइकिलिया गिर उर गए का हमार? अब जाए जा, साइकिलिया चाहे गिरे चाहे परे, बिना हगे तो हम यहाँ से जाए वाला हई नाही। ई तो पूरा खिचड़िए के समनवा बा एह में। लागत बा खिचड़िए है, लेकिन ई है केकर? केहू देखातो नाय बा इहाँ। एक काम करत हई, खिचड़िया हमही लइके चलत हई, एका पठे देब अपने बिटिवा किहाँ। का करी, खाली खिचड़िया लइके चली, ना पूरा साइकिलिया सुधा लइके चली? खिचड़िया पठे देब अपने बिटिवा किहाँ और साइकिलिया दे देब अपने बेटउआ के। अब जाए के तनी हम्मे हल्का महसूस होत बा। चली जल्दी से बहिनिया किहाँ खिचड़िया पहुँचाए आई। अरे का होई गे हमार साइकिलिया और का होई गे खिचड़िया यहाँ से? यहीं तो साइकिलिया खड़ी कई के गए रहे है। अब काव लइके जाई हम बहिनिया किहाँ? माई और भौजी सुनिहे तो हमरे ऊपरा चिल्लइबो करिहे। खिचड़िया तो गइबे किहा, साथ में हमार साइकिलियो चली गए। अरे कम से कम खिचड़िया छोड़ जातिन, तबो जाए के माई और भौजी से कह देत कि साइकिलिया हमार चोरी होइ गए। बहिनिया किहाँ खिचड़िया नाय पहुँची, उ तो माई से फोनवा कई के कहबे करी। अरे के लइ गए भैया हमार साइकिलिया? अगर केहू होए तो लाए के तनी दे जाओ। देखो ऐसन हंसी मजाक हमें बिल्कुल नाय पसंद है। अरे ए भैया, ए भैया, हमार साइकिलिया कहीं देखे है का? ओह पर एक ठू बोरिया लादे रहे, यहीं खड़ी कई के गए रहे साइकिलिया। नाही, हम तोहार साइकिलिया नाय देखे है, हमरे बड़ी कस के लाग बा टट्टी। अरे भैया, तोहार दुख दर्द हम समझ सकत हई, उहे दुखा तो हमहू मिटावे गए रहे। आए के देखत हई साइकिलिया सुधा बोरीवा पता नहीं के लइके चला गए। जाओ भैया जाओ, तुहू आपन दुखा मिटाए आओ। कहाँ चली गईन अम्मा? अबहिन तक आइन नाही। जल्दी से सरफवा लइके अउतिन त वही लागे जाए के कपड़वा धोते। कब से गए हइन अम्मा? केतनी दूर बाय दुकनिया, जौन अबहिन तक सरफवा लइके आइन नाही। 1 जनवरी के सबके कपड़वा धोए रहे है, ओकरे बाद आज इहे जात है धोए। सरफवा लइके अइहें तब ना सबके कपड़वा रगड़ रगड़ के धोइब। बिट्टी, हम आए गए। अरे भैया, तय आए गए? केहू बताइस ना हम्मे कि तय अवैया है। आवे के मना तो नाय रहा बिट्टी हमार, लेकिन का करी, माई और तोर भौजी जबरदस्ती हम्मे पठाए दिहिन कि नाही बिट्टी किहाँ आजे तुहें जाए के पड़ी। तो का भय, काहे आपन मुँहा लटकाए है भैया? का बताई, कुल हमार चला गए। आवत रहे खिचड़ी लइके, साइकिलिया सुधा हमार खिचड़िया चोरी होइ गए। साइकिलिया सुधा खिचड़िया चोरी होइ गए? ऊ कैसे? बिट्टी, ठंडिया हमरे बड़ी कस के लाग बा। माई से बल्कि हम कहिबो किहे कि आज खिचड़िया लइके हम नाही जाइब, लेकिन हमार बतिया केहू सुनिस कहाँ? माई, भौजी, हमार मेहररुआ सब एक होइ गइन। जबरदस्ती सब हमें पठाई दिहिन, नाही आजे तुहें खिचड़िया लइके जाए के होई। आधे रहिया पहुँचते हमार पेटवा गड़बड़ाए गए। साइकिलिया वहीं खड़ी कइके चला गए, वही झाड़ झंखार में लैट्रिन करे। आए के देखत हई तो साइकिलिया सुधा हमार खिचड़िए चोरी होइ गए। एक दाई हम्मे ऐसन लाग कि हमार साइकिलिया गिर उर गए का। फिर सोचे लैट्रिनिया करे बैठा है तो बिना लैट्रिनिया किहे तो उठिब नाही। आए के देखत हई साइकिलिया हमार गइबे किहा, साथ में खिचड़ियो चली गए। जाए दे भैया, तै उतना परेशान ना हो। परेशानी वाली बतिया हइये है। कहिया से आज बिहान करत करत जब खिचड़िया लइके अइबो किहे, तो साइकिलिया तो चोरी भइबे किहा, खिचड़ियो चोरी होइ गए। जाए दे भैया, चोरी होइ गए तो का किहा जाए सकत है? जाए के पहिले आपन हाथ मुँह धोए आओ, चल के पहिले नाश्ता पानी कइ ले। कम से कम पता तो लागे के चाही कि के लइके गए। जा पहिले हाथ मुँह धोए के आओ, नाश्ता पानी कइ ले, आज नाई बिहान तो पता लागी जाई। बताओ, कहिया से हमरे बूढ़ा कहत रहिन कि तोहरे नैहरवा से खिचड़िया कब आई, तोहरे नैहरवा से खिचड़िया कब आई। जब भैया लइके अइबो किहा, तो रहिए में खिचड़िया चोरी होइ गए। ई आपन गउँवा कहियो नाय सुधरी, एक नंबर के चोट्टिनिया इहाँ पे रहत हिन। अम्मा, कहाँ चली गए रही है? कब से बैठ के तुहें अगोरत हई। का भय, सरफवा लइके आयु? आ ई केकर साइकिल वाइकिल लइके आए हउ? का लादे हउ एह पर? तोहरे नैहरवा से तो लागत बा अबकी खिचड़िया आई नहीं, तो का खिचड़िया हमरे बिटियो किहाँ नहीं जाई? तोहरे नैहरवा से आए होते तो वही में से मिलाए जुलाए के अपने बिटिवा के दे दिए होते। देखत देखत खिचड़ियो आए गए, अबकी तोहरे इहाँ से कुछ अइबो नाहीं किहा। एही मारे बजरिया से चिउरा, लाई, ढूढ़ी, तिलवा, गट्टा कुल खरीद लिहे। बेटवा से कह देब लइयाए के पहुँचाए आई हमरे बिटिवा किहाँ। आ ई साइकिलिया केकर लइके आए हयू? ई तो कुछ जानी पहिचानी लागत बा। ई साइकिलियो खरीद के लइके आवत हई। खिचड़िया लइके कैसे ओतनी दूर जाई हमार बेटउआ? एही से एक जनी से 1000 में इहे पुन्नी साइकिलिया खरीद लिहे। तब लाओ बिट्टी दे, कुछ नाश्ता पानी करी, आपन हाथ मुँह धोए के आए गे। हाँ? ई साइकिलिया तू कहाँ पायू? पहिचानत है का एका? पहिचानिब नाही, ई तो हमरही साइकिलिया है। भैया, इहे तोर साइकिलिया है? और नाही तो का, आ ई खिचड़ियो हमरही है, जौन हम लइके आवत रहे। कहो बूढ़ा, तू तो कहत रहू कि साइकिलिया खरीद के लइके आवत है 1000 रुपया में। ई तो हमरे भैया के साइकिलिया है, और ई खिचड़ियो हमरही है, जौन हमार भैया हमरे लिए लइके आवत रहा। तबे तो साइकिलिया जानी पहिचानी लगते रही है। तुहें हमरही खिचड़िया चोरावे के रहा, बिटियवा किहाँ भेजे के रहा तो बजरिया से खरीद के भेजतिउ, का करे के हमार खिचड़िया चोरावे गयू है?